जय महाकाल भाई। जय राम, जय राम भैया, जय राम। बैठा, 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 बैठा। अरे यार भैया, तोका हम बुलाए काहे करे जानता है? हाँ वीरू, बोल। अरे यार, देखा था, ये हमरे, देखा, मैसेज भेजे है कानी कौन लौंडा। अरे भाई, ये तो मैसेज बहुत बुरा है। हाँ? हमारे भाई के ऊपर कोई ऐसा काम करे, अच्छा नहीं है भाई। क्या किया जाए इसको? एका ये चाहते हैं कि सारे पकड़ के बल में मारा। भाई, हो जाएगा काम। हाँ, हो जाएगा? हो जाएगा भाई। चलो ठीक है, हो जाएगा। तो हाथ मिलाओ, पक्का इसको खत्म कर दो साले को। अरे जुबान है भाई की यार, जुबान है। हाँ। भाई जो बोलता है वो काम कर देता है। ठीक है, ठीक है। ठीक है। चलो ठीक है, यही साला मैसेज, हम तो पगला गए थे, हम कहे काफी दिन हो गया मुलाकात करके, हम कहे इसीलिए आपकी बुला लेते हैं। नहीं भाई, आप निश्चिंत रहिए, ये काम हो जाएगा साला। ये तो कीड़ा भी तोड़ा है, ये कहेंगे है कि इसको मार देंगे। खत्म करना है कि मारना है कि हाथ पैर तोड़ के छोड़ देना है, क्या करना है? खत्म कर देना साले को। क्लोज कर देंगे साले को। हाँ, खत्म कर देना। ठीक है भाई, हो जाएगा। ठीक है ना? हो जाएगा, हो जाएगा। चलो ठीक है फिर। चलो ठीक है भाई। यही छोटी मोटी काम के लिए बुलाना था। और क्या, क्या करूँ अब, जब हमारे बस के नहीं था तो हमने बुलाया कि मतलब वो ठीक है भाई। भाई आएगा, डॉन आदमी है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। डॉन आदमी है, वो आएगा। बिल्कुल भाई। चलो ठीक है भाई। चलो, चलो, ठीक है। चलते हैं। चलो, चलो भाई, चलो, ये काम कर दो, हाँ? हो जाएगा। चलो, ठीक है, चलो, जाओ। ये साला मैसेज भेज दे रहा, जान रहा कि मतलब हम बहुत बड़ा, हमका चूतिया समझत रहा है। दिलीप भाई जौन आदमी डाल है, मतलब इतनी गोली मारी तो उनके छलनी हो जाए, मतलब चेहरा। चला, ठीक है, अब दाम भाई को बुला दे, उनका टेंशन खत्म हो गया है। चला, चलता ही, बहुत देखे। आयस नहीं गंगो भैया, अच्छा पता न कौन मैसेज कइ के हमका फंसाए हैं। अब लावा हम ऐसा करी, फोने कइ देई, जौन हुई देखा चाहिए है। हेलो, हाँ, अरे हमके बोलता है, ई ना पूछा कहाँ है, ई बतावा, घरे पे हा? हाँ, तो हमका मिले के रहन ही। अरे, हमके बोलते हैं का ना पूछा ना कहते हैं, हमका मिले के है बस। हाँ, हम यहीं बैठा ही। मैसेज करे, रिप्लाई काहे नहीं आया? तो इतना नंबर हम कहाँ से पाए, कहाँ नहीं पाए, एका जिन पूछा, मैसेज करे, रिप्लाई काहे नहीं आया? अच्छा, रिप्लाई देब जरूरी नहीं समझू मेरे मैसेज के। तो ठीक है, जरूरी नहीं समझू तो एक बार हमसे मिल लिया आइ के। हाँ, हम जौन कहत है सुन लिया, ओके बाद जौन कहबू हम करे के तैयार हैं। ठीक है, हम बैठा ही हैं, खेतन में बैठा ही। ठीक है, कितनी देर लागी आवे में? ठीक है, जल्दी आवा 5 मिनट में। उ जौन खेते के लगे फुलवारी है ना, हाँ, हाँ, बस वही फुलवे के लगे बैठे ही। हाँ, हाँ, फुलवे के लगे ही एकदम। ठीक है, बस जल्दी आवा 5 मिनट में। ठीक है, रखा। चलिए, फोन से बताए दे, फुलवा लगे बैठा ही। चलिए, वही फुलवा लगे बैठी, अब देखा मैसेज के रिप्लाई तो आयस नहीं। अब आज देखा कौन ड्रामा होत है, आवत है कि नहीं होत है। चला, इंतजार करी भी भाई। देखी माँ मैसेज करे आए, बोलावत आए, जाए देखी का कहत, का सुनत है। ई महारानी का एकदम से हमका परेशान कर दिया है। का जानी कहाँ का आ गया है, मिल गया है नीच। जाए देखी तो का कहत है। से भाई नहीं यार, देखा कई बजे आवत है। अरे, आई गयो का? तोका के कहे हमरे मोबाइल में मैसेज करे के? काहे? हाँ, नंबरवा तो कहाँ से मिला? हम नंबरवा ढूंढ रहे। नहीं तो मैसेजवा काहे करे, हाँ? अरे हम तोसे बहुत प्यार करी थे। प्यार करत हैं? हाँ। भैया हमरे मैसेज देखे हैं। तो कब हुआ? तो तोहका इतना मरवाई ना कि तोहार दिमाग सही हो जाए। के मरवाई? भैया हमरे। अच्छा? हाँ। हमका हल्के में ले दिया का? तो इतनी हिम्मत कि हमरे मोबाइल पे तू मैसेजो कइ दिया, और मैसेज करबो भैया तो फोनो कइ दिया। अब मैसेज की रिप्लाई नहीं दू तो हम फोन कइ दिए। अच्छा? हाँ। फोन कइ दिया? हाँ। चला ठीक है। हम कहत हैं, हमसे शादी कर ले, हम तोका बहुत ऐशो आराम की जिंदगी देबे, बहुत पैसा है अपने पास। हमका तू पसंद आ गया, समझ ले, हम जब से तोका देखे पगलान है एकदम। सब ऐसे कहती पहले। नाही, हम तोसे बहुत प्यार करते। नाही, पहले सब ऐसे कहा थी, जब बियाह कर लेती ना। ना करबे ना, जब कहा थे भरोसा रखा हमरे ऊपर, बहुत प्यार करी थी। जब से देखे नींद ऊंद एकदम हेराई गया, भूख ऊख नहीं लागत है, केवल तोहरे चक्कर में समझ लिया। कहाँ कहाँ नंबर नहीं हेरे हम तहार, बहुत मुश्किल से नंबर पाए तहार। हम कैसे विश्वास करी तू हमसे बहुत प्यार करत है? जान दे के हाजिर कइ दी। अब बताओ का ये तो बहुत पुरानी कहावत है। अब आज अगर ना मनबू तो हम आपन जान दे देब का जान ले। नहीं यार, तू चली जा, आज आपन जान ना दे दे तो बताऊ तू। नहीं, जान जिन द्या, चला ठीक है। तो करबू ना हमसे बियाह? हाँ। तो बियाह करबू ना? I love you जाने मन। का कहा? I love you. Same to you. तो करबू ना पक्का बियाह? चला बैठी। तो खाना वाना खाऊ कि नहीं? हाँ, खाना खाए। खाऊ? का कर सकत आपन बतावा, खाए कि नहीं? हम कहाँ खाए, जब से देखे कहाँ खात है खाना। तबे दुबराइन गया। न सोवत है, न खात है, केवल ये सोचत है कब बस तोका हम पाई, यही बियाह कइ लेई बस। हाँ, तबे हमका लगता है दुबरा गया, काहे कि जब पहली बार देखे रहे ना, तो तईक लागत रहा, हाँ, मोट है, लेकिन ढेर दुबराई गया। अरे, दो तीन दिन ना मनतू तो मरी जाई थे। नहीं, ऐसा नहीं सोचा जाता है। का करी, जब से हम तोका देखे तब से एकदम पगलान है कि कब इन मिल जाए, कब इनका हम मनाए ली, कब बियाह हुई जाए हमार कितनी जल्दी। हम जानते ही नहीं रहे कि हमसे इतना बियाह ज्यादा करे के बाद ना लागा, हमका लागा एकदम स्वर्ग पाई जाबे हम। हमको पता ही नहीं रहन कि हमसे इतना ज्यादा प्यार करत है। बहुत प्यार करी थी तोसे। यकीन हो गया है। अगर ना यकीन भा तो जान दे के दिखाई दी। लेकिन हमेशा ऐसे प्यार करबे ना? पूरी जिंदगी, पूरी जिंदगी ऐसे करबे हम। पक्का? हाँ। अरे भाई, अरे भैया, अरे तू कैसा ऐसा बैठा है? अरे भैया, ये क्या कर रहा है? अरे भैया, हम ऐसे बियाह करबे। आप उनका इतना बड़ा नाम है, दिलीप भाई के नाम से जाना जाता है, तू इतना गंदा काम कर रहा है। भैया, अब का करी, अब एका पसंद कइले ही हम, तो का करी अब? चल ठीक है, तेरी जैसी इच्छा। अब जैसे आप कहा। ठीक है, सही है, तू खुश रहे बस, तेरी खुशी में मेरी खुशी है। ठीक है भैया, कोनो दिक्कत हो तो फिर कोई दिक्कत ना भाई, तू खुश रहे बस। अरे दिलीप भाई, इसको पहले मारो। ओए, सुन भाई, ए, आप उनका भाई। यही है लुच्चा साला जो ठीक है भाई। यही भेज रहा था मैसेज। मेरी बात सुन भाई, हाँ। ये आप उनका भाई है, ठीक है, आप उन समझ लेते हैं रिश्ते में, ठीक है भाई, क्या करें यार? तेरी जैसे मर्जी का है, तो मैं तो सोचा इसको मार के भगा नहीं भाई, ये मेरी जान है, इसको हम मार नहीं सकते। चल ठीक है फिर। अगर दूसरा कोई होता तो भाई काम कर देता, लेकिन ये अपनी दिल है, दिल। चलो ठीक है। इसको हम बहुत प्यार करते हैं, यही मेरा सब कुछ है। तो रिश्ता तय हो जाएगा। ठीक है भाई, आके मिलेगा घर पे। ठीक है, चलो फिर। ठीक है, हम लोग चलते हैं। चलो। कहो भैया। हाँ भाई, बोल। चलो, इहो सही है, जब मान ला रिश्तेदारी हो जाती है, इतना बड़ा डान आदमी तू है, रिश्तेदारी हो जाए तो हमारे तो और चमक जाई है। बिल्कुल भैया, बिल्कुल। हाँ? बिल्कुल। नहीं, ठीक है, का मतलब हम सोचत रहे, चला भाई, कहीं नहीं आए, मतलब दोनों जने के पसंद है, आए तो दोनों जने करा दिया जाए, रिश्तेदारी में हो जाए। बिल्कुल, बिल्कुल। तो और अपो से के डान बन जावा जाए। बिल्कुल भैया। दिक्कत नहीं है ना? बिल्कुल नहीं, बिल्कुल ठीक है। दिक्कत नहीं। एक हाथ नहीं, तो राजी खुशी है, का दिक्कत अपने सब हाँ, एक हाथ तू ले भैया, दोनों जने मतलब मिला लो। हाथ से, मतलब एक जने भाई कहाँ गया? कसो? कस दे रहुला? अरे भैया, आ गया का? वाह। का होता है? अरे, आज मिले बुलाए रहे। हाँ। इनके भैया हैं, हमार भैया हैं। तो हम कहे, सिस्टम बदल लेवा जाए, का मतलब है अब? मतलब, हमारा कोनो मतलब है नहीं, आप उधर अरे नहीं। आप तो साठगांठ बना लिया। केहनन? अरे भैया, ये जैसे आप दोनों दोस्त है ना, वैसे नहू हमार जिगरी दोस्त हैं। अच्छा, अच्छा। सारा करता धरता नंबर वन ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, ठीक है। ठीक है। तो हाँ, लोग भला हो गया। कहत हैं। हाँ भैया, बोला। यहू सेटिंग कतो करवा दी, कुंवारे घूमत है ढेर दिन से। हमारे गांव जनबे करते हैं भाई। बोला, बोला, ये सब काम हमें पसंद नहीं है। है भाई। तो इनके पास तो हाँ, सब करा दी है। जेपा आप कह देबा, कह लिया, क्यों बोली ना। निगाह मार दे भाई, काम कराना अपना काम है। क्योंकि अपने दोस्त पसंद कइ ले। चलो ठीक है। जेपा कह देबे, भैया से कह के ओका उठवा लेब, जहाँ कहबे तू। ठीक है भाई, चला। क्यों बोल नहीं सकत। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, तब देखेगा कौन सिस्टम में। ठीक है, चला भैया, फिर चला। हाथ मिलाओ, जल्दी जल्दी चला।